का बे, ई गौने के दुलहिन खान का भाई ओढ़ बीढ़ के आवत है? तो इतना तेज घाम है यार, घर निकले के बाद जान ला भाई, हालत खराब होइ गया। हाँ, थोड़ थाड़ करियो होइ गया। कहते भैया। का बा? एक काम बहुत तगड़ा है। ये जान ला, अगर हम तो मिल के कइ दिहे होए ना, हाँ। रुपया जो ना बरसात होइ जाए हमरे तोहरे घरे। वही बतावा। हाँ भैया। कौन कमवा आया? कुछ ना यार भैया, वही संतोष हियाँ चले का है, बाबू के प्रधान तमाकू लावे। अरे गर्मी, परान लेबू का अब की तू? बतावा सार, न घरे रहाइस, न बहरे रहाइस, आदमी जाए तो जाए कहाँ? यही बिजली वाले यहाँ सारे जब सोवे के रहे जो ना तो काट लेंगे और दिन में भर भर के देहे रही है। का बताई भगवान जी, वजीरन होइ गया है। ये यार गर्मी से हालत खराब गया है। का रे, तैं हियाँ बैठा है हुँकत? हाँ बाबू। तोसे कुछ मंगाए रहे, याद है? का मंगाए रहे? समय बाबू जान ला, गर्मी में दिमाग खराब होइ गया है, कुछ समझ में ना आया होता है मेरे। अरे तमाकू मंगाए रहे तोका ना दुकान से? हाँ यार बाबू, लाए ना है बाटे पर। हियाँ बैठ के हौंकत है, लाए ना है बाटे। एक काम कही कौनो करतू ना है तू ढंग से। अरे तो यार बाबू का करी बताओ तो, देखा था कितना तेज घाम है, अगर जो ना ये घाम में निकल जाए ना तो हमारा शरीर जाए, लौट के राखी ना आए। इतना नहीं घाम आ जान तो बताओ थी बाटू, सुकुवार भा बाटू बैठे बैठे घरे में और खाए के। हाँ। हमरे लाग गया खाना खाए, बट अब कहाँ जाई खाए, बतावा? अरे यार काका चला जा, ओ, बाबू चला जा बुधना काकी खिया, उनसे मांग के खाए आवा। रोज रोज नहीं मांग के खाबे, एक दिन टोक दिए तो का करब? कहीं खरीद ना सकते? अरे तो कह दे, जो नाते जोने दिन टोक देंगे, कह दे, वही दिन तोरे दुआरे घूर लगाए दे सुरती का। इसके नाती है, मुँहे चले तो है बलाल बलाल। एक पुड़िया मंगाए ला ना सकत है, घूर लगा दिया तमाकू का। अरे यार बाबू, देखा हम घाम में कतो जाब ओब ना, बता देते तोका, और तू बैठ के बढ़िया आराम करा। इतना तेज गरमत है, गर्मी सोचे रहा इस ना बाटे। तू गरमत है बाबू? नहीं, हम आदमी ना वही ना, हमका ना गर्मी। तब तो हम कहे जो ना जानवर के कहाँ गर्मी लागे। का कहे? हैं? का कहे ते? कुछ ना कहे, हम कहे जानवर के बहुत गर्मी लागत है। भाई सही कह दे तो, तो बोलो ना। ला हौंक दी बाबू। हाँ। अरे बस कर। अरे तनिक हौंक कह देते हैं। तू राजू तनिक सेवा सत्कार करे दे, नहीं कोनो दिन ऐसे गर्मी में हो जाबे त के करब? का कहे? तो मतलब गर्मी में का दिन पस्त हो जाबे तो। कहा थे बाबू? का कहा था? एक बात कही मानबे? अरे मीजे दिन हम इतना ना सुकुवार है तोरी खान। अरे तो सेवा पानी करे के चाही बाप महतारी का, सब कहा थे। कहा थे बाबू? का कहा था बताउबे? न होए तो जो ना ते घरा बाद में प्लास्टर करवाए, पहले एसी लगवाए देते। ससुर के नाती है निहात यहाँ भुईं बेसब नाम नाम पृथ्वी पाल। चली यहाँ एसी लगवावे घरे में। आहे कमाई धमाई एक्का? अरे बाबू, कमाई धमाई का? हाँ, अब जो नाटे सब सामान एकदम लेब आसान होइ गया है। हाँ, किस्त पे ले ले, ओका हमका पढ़ावा चली बाटू, आसान होइ गया है। ओके भरिया है बाप दूसर के हो? अरे तो दूसर के का बाप, एक ठे है, वो तू है, बताओ तो दूसर के कहीं आज भरे? तो हम कहाँ भरबे? अरे अबे बहुत उम्र समय आए बाबू। अच्छा ही बतावा, कवन महतारी बाप ना चाहते न उनके लड़के के जो नाटे जिंदगी एकदम सकुशल बीत जाए। आए? हम जान लेता लड़का बच्चा है बाबू, इतना कष्ट कहीं सकत है हमरे ताई। हाँ, तो कवन बेटवा ना सुतन कि हमारे बाप महतारी सुकून से आराम से बैठ के खाए। पहले ओका बताओ, तमाम सुनाए इमली। नहीं, अपना आराम से बैठ के सुकून से खा, हम अटक के मरी, खट खट के तोको लाई खवाई। अपने तो मेहनत न कर बाबू, कि कतो कमाई धमाई अच्छी से, जान थोड़ा 10-20 हजार महीना, बियाह शादी कर दी तो है, ये भी ना बियाह शादी ना करता ही। तोहरे लगे बैठब ना, मरबे जियरा जारी देबे। हम सोचित कि अपने बाबू के लगे जो ना बैठ के दू चार गाल बतलाई और सुख दुख जो ना तो एक दूसरे के बांटी, पर नाही, तोहरे लगे बैठे के मतलब है तुरंत डंडा डाल देते हैं। न रहे बांस, न बाजे बांसुरी, हम जाते हैं दूसरी जगह। तो जाते नहीं, सुरती मंगाए खिलाई नहीं पाओ, जात गया सुरती लेके लौटू, बता देते ना तो के घर में सही कह देब हम। चला ठीक है। का बे, ई गौने के दुलहिन खान का भाई ओढ़ बीढ़ के आवत है? का यार, बोली बोलता है के मतलब, अपने पहले साथ बैठा है, जुड़ात है ना, तो इतना तेज घाम आया यार, घर निकले के बाद जान ला भाई, हालत खराब हो गया। हाँ, थोड़ थाड़ करियो हो गया। सही में, सही सही बता, बता देते ही। हाँ, सही सही करिया होइ गया, चाहे शीशा देख ले। ये तो दिक्कत होइ जाए यार, कल बराती चले का है यार। हाँ, तो बारात तो है न जाए। अरे, अरे, तो जान ले, दूसरे के बराती में अपना बराती के जुगाड़ होत है। कैसे? अरे, जौन बीरा चीरा मारे बिना लड़की रही है, काट से पता लगता है का भिड़ जो ना, हाँ। तो अगले साल बारात वहीं चले। हाँ। पता चला हो कहती टाँका भिड़ा, कहती कौन लौंडा देख लेहन सनकारी सनकारा ना, तुहीं से लाशा उठे। अरे यार भैया, डोली ना उठी, लहास पहले उठावे लागत है। तू सब यार दोस्त है कि दुश्मन? एक तो गर्मी मूड खराब करे है, ऊपर से तू। कहते भैया, का बा? एक काम बहुत तगड़ा है, ये जान ला, अगर हम तो मिल के कह दे होए ना, हाँ। रुपया जो ना बरसात हो जाए हमरे तोहरे घरे। एक बात सुना, हाँ। हमका रुपया के बरसात ना करावे क्या भाई, इतना तेज घाम आए, दोपहरिया टनकत या, हम काम बूत करे न जाब, समझत आई ना। अरे नहीं, बतिया समझबे यार, तू पहला इंसान है भाई जो रुपया देख के भागत है। और देखा, रुपया के टाइम मनई जो ना घर दुआर छोड़ के परदेस जात खटाए। अरे तो परदेस जात है तो जा यार, हमका ना खटाई क्या भैया, ये 2 महीना गर्मी बचाए ले तो पूरी जिंदगी या कमाब। अरे नहीं, जान ला तू ना, आज कमा लेबे, 2 महीना बैठ के खाबे हो, ऐसा स्कीम है। और तो तू मन चाहा चीज खरीद सकत है, हाँ। इतना पैसा कमाबे, मन चाही जगह घूमे जा सकत है, मन चाही जगह जौन आटे खा पी सकत है। जान ले इतना पैसा कमाबे बाबा। कहो, ई बतावा। हाँ भैया। कौन कमवा आया? कुछ ना यार भैया, वही संतोष नहीं चले का है, बाबू के प्रधान तमाकू लावे। आओ चल। का, का, का है? बाबू के तमाकू लावे चले का है, आवा। तमाकू लावे जात बाटू, हमका बताओ तो यार, हुआँ कमाए जात है यार, ऐसे कमाबू? साले नहीं कि हमका समझे का बात है रे, हाँ? अरे यार, हम सोचे कि जो ना तो अकेले जाए, बढ़िया दू जने चला जाब यार। हाँ, ओका ढोक लावे में टाइम लागे ना, मतलब मेहनत लागे ना। ऐसा बतावे बैठा, यहाँ से निकल ला, नहीं मारे बेलमुंडाई फूट जाए तो है। घामो बहुत तेज है, दू जने रहे बोलत चलत जो ना ते रास्ता कट जाए। एक बात बताई, तोका मेलोडी टॉफी खियाऊ? हाँ, नहीं, हमका मेलोडी पैलोडी ना खाई क्या, समझता है कि नहीं? तू जा, अपन काम करा। यार, हम सुने रहे मेलोडी टॉफी खाए से प्यार बढ़त यार, हमारा तो दुश्मनी में बदलता है। कबे कोनो हम लड़की ही प्यार बढ़ावता का है? अरे का यार, दोस्त दोस्त प्यार ना करे। पहली बात तो ऊंची आवाज में बात ना करे, समझता है कि नहीं? चिल्लाबे तू हमका, चिल्लाबे? नहीं, तू चिल्लाबे। नहीं, आज से हमारा दोस्ती खत्म है। हाँ, दोस्ती खत्म है यार। तू हमारा जौन 2000 रुपये ले दे लागे बस, समझता है? दोस्ती खत्म हमारा तो है। देख। खत्म। आ गया औकात, देखा जा पाए। तू आ गया अपने औकात पे। 2000 रुपये बिना मतलब मुंह खोल दे। दिमाग खराब करे रहत है। अच्छा बताओ, कल माँ गाड़ी लेके रहे? हाँ, लाई तो करे। होमा जौन अटे 500 रुपये पेट्रोल खत्म भा है, ओका काटा 2000 में से। अबे साले, वो तो सीएनजी से चलत है। पागल है का, का पेट्रोल से ना स्टार्ट हो तू? हाँ, होत है। हाँ, 500 का काटा, कितना बची? 1500। हाँ, तो जान ले, होमा जौन है 1000 का सीएनजी भराए रहे, ओका काटा। कब बे, ई बता साले, 500 पेट्रोल खत्म हो गया, 1500 सीएनजी कैसे जाए? अरे, होमा हम ना जानी, सीएनजी भराए रहे 1000 का, ओका काटा बस। अरे, ऐसे कैसे काट देब यार, बताओ, बैठा, पेट्रोलो खाए, सीएनजी खाए, कौन गाड़ी है तो है? हमारा दोनों चलत है, हम काटा था कि नहीं? हाँ, हाँ, काट दिन, 500 तब तो हमारे बची। 500 बची? हाँ, लाओ दे। कल दारू पियाए रहे तो का हम एक बोतल? हाँ, पियाए तो रहा, तू पे रहा हो, माँ। अरे, तो तोहरे कहे मंगाए रहे कि अपने? हाँ, हमरन कहे से मंगाए रहे। हाँ, 680 रुपये की बोतल रही ही। हाँ। ओका काटा, 500 में से काटा। हाँ, काट दिन। 180 बढ़त गया हमारा समय। हाँ, बढ़त गया है। लाओ दे तुरंत 180 दे, क्या भाव में? ऐसा दोस्त न चाहिए, जौन दोस्त के कामे ना आवे हो। बतावा, हम तोहरे सबके ताईं जीव दे दी थी, मर मारी थी, एक फोन पे जहाँ कहा था तहाँ पहुँच जाई। तो सब हमरे गाड़ी में काम ना आवता है। अरे नाराज काहे होता है यार तू? हैं? नाराज होबे करब, वैसे मतलब इतना दिन के यार दोस्ती यार, अब तू यार ऐसन तोड़ देबे? हम तो ना तोड़े चाहते, तू तोड़े चाहता है। तो यार उसे बातिन कह देता है यार, दिल पे लाग जात हमरे ना। हाँ, तू मारे जो ना तो फूल उगले ना हमरे। तो गुस्सा में निकल गया यार। गुस्सा में निकल गया। एक काम करा, चली तमकुइया लेता है बाबू, नहीं हमका घर मारिए। जा ले अब यार, हमार बहुत पेट पिराता है, बिना टंकी के लगे बैठा है, तुरंत भर भर लेके ऐसे जाता है यार। गर्मी ज्यादा लग गया है ना यार, पूरी खाए रहे, हमका लागत गड़बड़ाई। नहीं, सही है, ठीक है, बहाना बनाए रहा। हमहू बहाना बनाउब बिहान से ना पता चले। अरे यार, बहाना ना बनवत ही भाई, समझत है कि ना? ना विश्वास हो, चला खेत में दिखाइ दी, कम से कम 10 जगह करे हो। कहो, अब ये दिन रह गया कि मतलब हम जहाँ तू जा, हुआँ हम देखे जाई। आइए तू अपने बात अथवा औकात पे ना। नहीं, चलो ठीक है, हम चला जाते हैं। हाँ, जा फिर। हे चुन्नर भैया, रुका तो। का बा? केस कल्लू से झगड़ा कइले हा? का बताई यार, तनको इज्जत पानी करबे ना करते न यार, कुछ कहा सुना मनबे ना करते न। यही बिना कहा थे न भैया, जहाँ इज्जत पानी ना होए, हुआँ बिल्कुल ना जाए के चाही। के कहत हो? अरे यार, सब कहत हैं। सब कहत हैं, एके मतलब सबके कहे से हम अपने घरों न जाई हो? वो काहे हो? अरे तो हमारे घरों में इज्जत पानी ना होत भैया। अच्छा। हाँ, का चाहता जो ना घर दुआर छोड़ के भाग जाई, चला जाई कतो बनवास या साधु बाबा बन जाई, हरि मंगल हरि मंगल करत रही। नाही भैया, घरे दुआरे तो सबके इज्जत ना होत है, जो ना है, उ दूसरे के हियाँ ना जाए के चाही। हाँ, हाँ, तो दूसरे के हियाँ हम वैसे ना जाई, ठीक है, दिन दोपहरिया में अपने घरे वैसे पड़ा रही हम। अच्छा, सब बात छोड़ा यार, आज दोपहरिया में कुछ ला देता, हो ही जाता है। पागल आ का यार, उहे निहार गया, दऊ न मारे, खुदे मर जाए, बतावत है, इतनी गर्मी पड़ती है यार, और तोहका दारू पिए के लाग है यार, इंसान है जानवर भाई? अरे भाई, ठंडा उंडा ला दे, एक कह दिन मतलब दरुइये है। नहीं, हमका हमेशा दरुइये, तू गिरा रहा था, का होता दरुइये कहत हुआ। गर्मी पड़ती है, ठंडा पियोगे कि दारू, बतावत है? तोहका एक शर्त पे ठंडा पियाऊ। कौन हो? जा, चला जा, हमरे बाबू ताई सुरती लेता हो दुकानी से। हाँ, ला देती, पैसवा दे। पैसा ना, उधार बाबू खाता में लिखा दे हमरे। पागल हा का? तोरे बाबू देबे ना करते, जो ना ते गरियावत है दुकानदार, जब तोरे बाबू चलावत हैं तो। कहू, इस तरह हमरे बाबू हालत बना ली हैं आप। और का? शुक्र कर हमका तू हियाँ बताए जा भाई, नहीं पता लग जाए तो हमका पकड़ के बैठा ले तो दुकानिन पे अपने। चलो ठीक है, चलते ही हम। हाँ जा भैया, हमहू चलते, बाबू से कह दे, बाबू ओकरे खिए सुरतिये खत्म रही। ठीक है। कैसो भैया कल्लू, का करे जाता है? आग बारे जात रहे। का यार भैया, सब जौन आटे यहाँ कूलरे और एसी के तीरे भागत है, तो जौन आटे गर्मी में आग बार के तापे जाता है। हाँ यार, असल में हमका जड़ात है ना। का यार, मजाक करत हो? मजाक नहीं करते, काम के बात करा बस यार, मूड ऐसे खराब है गर्मी से। वो कहत रहे ना, हाँ। जौन आटे अपनो सब बहुत पाप कर ली नहीं, तनिक पुण्य चला कर ली जाए। पुण्य कहो, का करा जाए पुण्य जौन मिले? अरे चीनी और पानी घोर के चला शरबत पियावा जाए जौन सड़किया पे। ए, ससुर के नाती, जेबी में है एक्कौ टका कि अरे चीनी पानी घोरहिन जाता है? अरे ओमन नींबुआ लागे, नींबू है 100-150 रुपया किलो। हमरे पास ना, ना तोहरे पास आई, ना तो तोहरे लगे आई ही। अरे तो यार हम खर्चा करब तो हमन के पुण्य होए, तोहका थोड़ी होए फिर। अरे हम सहायता कराब, थोड़ बहुत तो मिलबे करे। बात तो सही कहता, लेकिन हमरा हिसाब से सही ना है बाबा, जानता ही ना। अरे यार, चला करा देते हैं, जौन आटे सब गर्मी में जात हैं, घामे में गाड़ी ले ले। अरे गर्मी में गाड़ी ले ले जात हैं तो ठीक है, बहुत जगह शरबत पियावत हुई, पी लेंगे वहीं रुक के, समझता है कि नहीं? चला ठीक है। हाँ।